मेहरारू तो लक्ष्मी है, लक्ष्मी। देखा, हमरे तो, हमरी लंबी उमर बदे जौन व्रत भूखत रहे हैं। हैं? और तवन तुहर ई रमना, चोरी चोरी खात हो, मुँह बनाए बनाए खात हो। केतनो दबाए दबाए खाला, पेट ना भरला मसो। चलिए, औरू ले लेते हैं। अरे माई हो। का भइल, कैसन कुर्रत हऊ? अरे, तनको जान परान ना, आज खइले ना आइला ना, मतलब त तीज है आज ना, भूखल आइला। के कहले तोहा भूखा है के? खाई लेले हो तू। खाई लेले होती। हाँ। आज व्रत ह हो, हमार व्रत ह, भूखल आइला, भूखल जाला। केथुआ भरी? भूखल। ऐसे दे देबा 2-3 हजार, तै सिंगार के सामान। एक फूटी कौड़ी ना मिली, तबले सिंगार पटार बदे। तोहे के कहले भूखा है कि जिन भूखा? के कहले? ई कुल पैसा एडवांस में बुकिंग है। चला, तब इतना कहते हुआ। तब का? ठीक है, तब ना ना भूखे? कौनो जरूरत ना है। ना ना भूखे तब? नहीं। एकदम मंजूर? मंजूर है। एकदम सही? एकदम सही, सत्य सत्य बोल रहे हैं बच्चा। चला अच्छा ठीक है, तब इतने कहते हुआ तो ऐसे भी हमरे उ फायदा बदे हव ना। सब तोरे फायदा बदे, हमरे फायदा बदे। हाँ, हाँ, उ न, बरत बरत कबू तू ही सेबे त फल चाही, सिंगार के सामान चाही, फूल चाही, हमें ई चाही, ऊ चाही। हाँ, चला जाए तो कुछ मत दिहा, ठीक है? ई बरत पता हमरे बदे रखल है, ई बरत रखल जाला पति के लंबी आयु खातिर। जाए द, जात ले खा लेबे तब का। ए, सुना, सुना। हम जाते खाए भूख। अरे रुक जा। मतलब हमरे लंबी उमर में तू भूखल हू? ना, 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 अरे। अरे यार, गलती हो गई ना। अरे हमार भूख है, मारे। कितना पैसा लेबू तू? ला, ला, आधा, 1 लाख को आधा ले चल तू। हाँ। हाँ, एकदम बढ़िया से बढ़िया। ठीक है, आधा टाइम भूखब। कैसे? आधा टाइम, आधा, मतलब आधा, तब आधे टाइम भूखब ना। ओ, टाइम भूखी है? हाँ, तो का, मतलब। अच्छा। हाँ, चला, ठीक है। अब तो पूरा भूखू ना? हाँ, पूरा भूखब तनी, मतलब कि पूरा, मतलब गुजरी देखब, भूखब त। तो कई दिन से बढ़िया से भूखा, बढ़िया से एकदम बनाया, मनाया जाओ ना। हाँ, तो 100 साल से कम ना जी। सिंगार खरीदब, तब फिर तू 100 साल जीबा, लंबी आयु हुई, तो ओकरे बदे, मतलब, बता दिखला, मतलब, कम, मतलब, कम। अभी कम, कम है? हाँ, हो। आप बात करत हो मलकिन, हला, और पैसा ला। हाँ। सब कर ला। हाँ। कौनो दिक्कत ना, जितना कहबू तो है, उतना पैसा देब, लेकिन 100 साल हमें जिए के चाहिए। एकदम। ई तो हमार लहंगवे, लहंगवे। तू के जिए के 100 साल। लहंगवे हो जाए, मतलब, कम, मतलब, हो जाए ना अम्मा कुल, हो जाए ना। मतलब, अबहिन कम पड़त है? अरे, तू साफ साफ बतावा ना, पैसा कमी है का? ला। नहीं, तो हम कहले देबा ना ला, कुल। ला, ला, ला पैसा। एकदम तनको कमी ना होवे के चाहिए, एकदम बढ़िया से भूखा। चूना लगा दे। 100 साल में एको दिन कम न रहे, इतना जी। सबका। राम, दुई, तीन, चार। चूना लगा देली, आज तो भर पेट खाए लेली, खूब हाड़ी अपन भर लेली, पैसा सरवा हमरे बैंक में जाए, सरवा शॉपिंग से हम के करब। तो हम जाती भूखा लैला, पूजा पाठ करब, ठीक है? अरे मनकिन, एक बार मालकिन, हाँ। ये तो रंग खाओ तो, तब सजवा, तब हमहू कुछ, हमहू कुछ, कैसन विकास हो रहे हो सब? वो ना, हाँ। वो देखा रे, बदेवत है, कुछ खाइले पीले ना है ना, पेटवा मुड़ था ना। देखा, ये भूखले में ढेर सारा फल चाहला, हाँ। और बर्फी चाहला, मिठाई कच्ची वाली बर्फी, ई कुल मतलब जैसे पूजा में ई चाही, पेटे में चाही। बस पागली, काहे परेशान होती? इतना पैसा का करे बदे है? कुल लेके आई भाई, तू पैसा अपन सिंगार पटार, पूजा पाठ के सामान कुल, हाँ। ऐसे लिहा, और ओकरे बाद जौन ऐसे हम तोहरे बदे कुल खाए के सामान जौन जौन का लेके आई। ठीक है। हमें तो से दाल में काला लौकत है, बतावा खाली पेट के कर मीठे काला बने। काहे ना वाला, एक सुबह से हमार मतलब कि केहू के आवे चाहे ना आवे, देखा। हमार ई रहा कि हम खइले पीले ना रहते। पता, हम आज 3 दिन से ना खइले। हमार अइसन बरत ह, अइसन बरत ह कि हम 3 दिन से उपवास कइ के तोहार मतलब एकदम, मतलब पूरा एकदम हमरे संगे पूरा जीवन भर जीबा। ठीक है? बस, बस, कौनो दिक्कत ना, हई ला और पैसा ला। कौनो दिक्कत पूजा पाठ में ना आ पाई। राम, दुई, तीन, केतना हमरे पास बचल बा? ठीक। 5000 बस। हाँ, ठीक। तब जाए ना, जाए ना। तू सही भूखल हू ना कि हमें बहकावत हू? हमें तोहरे ढेकारी से हमें पता चल तू खाए पी भर हू। नाही हो, हम लंबी आयु रखे वाले। एकदम 100 साल से एको दिन कम जी ना। एको कम ना जीबा हो, एको कम ना। हम ऐसा भूखल, तब हम जातिया ना, कुछ तैयारी करे। खाए के कि ना, हमें कुछ खाए के? तोहके एकदम ना खाए के। देखा, तू खइबा, ठीक है, तू खइबा, तोहरे लंबी आयु कम होई। यही मारे तोहके एकदम ना मतलब हमहू भूखा रहब, तू? हाँ, तोहू भूखे रहबा, एकदम ना खाए को, एकदम उपवास। तो हमरे भूखे रहले से कौन फायदा होई? अच्छा। तोहार लंबी उम्र हो तब हम भूखी, एक दिन ना, कई दिन भूखी। हाँ। तोहार लंबी उम्र, हमें तेरे संगे जिए के है ना, हाँ। बच्चा। हाँ, चलो। राम, दुई, तीन। चलो, ठीक है, तब हम जात। चलो, ठीक है। बाय, काय देली, पहिले, पहिले, पहिले। तब क्या, हमार मेहरारू सबके मतिन थोड़ी है। हमार मेहरारू लक्ष्मी है, लक्ष्मी। सरवा नहीं तो हमरे लंबी उम्र बदे जो है ना, देखा व्रत रख ले। कुछ ज्यादा पैसवा ना ले लेना से हमार मेहरारू। हमें लगा तो चूना लगौला से। हाँ, कितना बचल है? बस 5000। आज लेकिन हम नजर जरूर रखब। सही में जौन हम हमरे बदे व्रत रखले ही कि खाली बस ऐसे देखावा बदे। खूब तो खुश होत हइला, खूब तो प्रशंसा करत हइला, लेकिन आज इनका भंडा फोड़ के रहब। हाय, नहीं, मजा आ गया। चल, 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 शॉपिंग करूँ। ठीक बा। का? का खात है तू? कुछ ना खाओ। तू तो बरत रहलो ना। हम बरत हईला, बरत तो है ही है। अरे बाप, मतलब हमें डाउट रहा जब तू ढेकार ले का? तब। कुछ तो ना खेली है। कुछ ना खात हूँ, यही के खात, यही के खात हम खाते, हाँ? बहकाई कुल पैसा हमार लेके चली रू। अब हमें दे देले हुआ बस। कुछ ना, नहीं। ये कुर्सिया अब तुहमें मिली। जौन तीज का बहाना देके जौन एक सबेरे से जौन हुरा ई भूखा लेला। कुछ ना। अरे, सुना, भूखा नहीं। के कही जौन तीज में जौन बरत रहा जा। उन्हें तबीयत बिगड़ गई रे तनी से, त मतलब तनी भर में बरत तोड़ दे। कुछ ना, हमें पता रहा कि तू हमें इतना शौक शौक बता रहे कि हमार मेहरारू सबके मतिन थोड़ी है, हमार मेहरारू तो लक्ष्मी है, लक्ष्मी। देखा, हमारे तो, हमारी लंबी उम्र बदे जौन बरत भूखत रहे हैं। हैं? और तवन तुहार ई रमना, चोरी चोरी खात हो, मुँह बनाए बनाए खात हो। पैसा जौन फैले मालूम है तोरी राम रे महारानी। ठीक करते हैं। वो पैसा हमार देता कैसे से बस अब कुछ ना। कुछ क्या? कुछ ना, हम भूखल है, कहाँ हमने भूखल लाली है। इतना टाइम का पूरा आवे के चाहिए, पूरा आवे के चाहिए, पूरा हमार पैसा मान लो जो है। कुछ ना। एक लाख में 95,000 ले लो, 5000 छोड़ लो, हाँ? देता नहीं, मुँह तोड़ दे पैसा। सरवा, पैसा इतना हाथ लगले, चूना लग ये दिखा इनका, हमसे पैसा चलनी है ऐसे। बहकावत रहनी, हमके चूना लगावत रहनी। बहुत तीज के व्रत रखने के शौक है ना, पता हो, खाली बस इतना पता हो कि लंबी उम्र के बताए कि पैसा ऐठे पता है, बस। हाँ। पता है तो बतावा, नहीं बतावा तू। कौन पता हमें, लेकिन हम केहू के बतावे ना चाहिए। का तू बतैबू, तो कुछ ना पता, हमके पता, हम बताई? हाँ, बताओ तुम। बताओ। हाँ। कौनो लोगन जान ला। तीज के व्रत देखा, जौन माता पार्वती जी भगवान शंकर के पावे बदे 108 बार रखले रहनी, तब जाइके भगवान शंकर जौन हो, उन्हें प्राप्त भइल रहनी। अगर केहू भाई लव का मैटर हो, तो हो, एक दूसरे के पावे बदे तीज का व्रत अगर रखबा भाई, तो का पता जौन सफलता मिल जाए। और रहल बात जौन, वैसे भी मेहरारून के अपने आदमी के लंबी उम्र खातिर जौन है, ई व्रत के रखे के चाही। जैसे कि माता पार्वती भी शुरू से रखत चली आली, वैसे आप लोगन के भी रखे के चाही अपने पति के उम्र बदे। काहे से कि मनई जौन काफी ज्यादा मेहनत कराला, संघर्ष कराला अपने परिवार के चलावे खातिर। बाकी ई वीडियो तोहरा लोगन के कैसन लगल, कमेंट में जरूर बताओ। कमेंट में जरूर बतइहा कि गलत कहना कि सही कहना, सब कुछ बताइएगा, ठीक है? बिल्कुल। हाँ। बाकी मिलल जाए हमने नेक्स्ट वीडियो में, तब तक बहुत बहुत धन्यवाद।